अरे भैया, का हमरे सब बचाई, हमरे सब खुदै गिर के हाथ गोड़ हमरे सब कई दुमुक गवा। अरे मोटकी, ए चुलबुला माई, तहिन कुछ करू रे, नाहीं त विधवा होई जाबी रे, हम मरी जाब तो। अरे रहि जा, रहि जा, चुलबुला बप्पा, रहि जा, अरे कैसे मरी जाब इतना जल्दी हम आई नहीं, रहि जा, कुछ करत हई, बचावत हई। ए छेदी काका। हाँ दुलहिन, का बा? वही जो कर दे तो तोहरे सबके ऊपर चढ़ के हम अपने चुलबुला बप्पा को उतार ली। अरे भक्ति दुलहिन, 5 कुंटल के देह बा तोहार, हमरे सबके ऊपर चढ़बू तो हमरे सब कहाँ रहब, पछनी होई जाब कि जियब? अरे काका, कुछो ना होई, हम ज्यादा भारी थोड़ा है, खाली देहिया में देखाई थी और बस, हवैये भारी बा हमरे देहिया में। ए सुखे भैया, अरे हमरे चुलबुला बप्पा को बचा लिया, ना तो का होई जाए हमरे चुलबुला बप्पा। छेदी काका, सुखे भैया, तोहरे सब हमें कितना मानत है, हम तोहरे सबका कितना मानी थी रोजे। अपने घरे पकौड़ी गुलगुला कुल छान के खवाई थी। जब भाई कौनो बढ़िया आइटम बनत तोहरे सबका जरूर बुलाई थी। अब आज काम आई बा मुसीबत के समय पे, ए हमार चुलबुला के बप्पा के बचाओ मारा था। तोहरे सबका आज के बाद एक पकौड़ी सकौड़ी ना खवावा, जान लिहा। अरे दुलहिन, तोहूँ झूठै रो, रो ना, अच्छा, बचाई लिया जाए हमरे सब। लेकिन ठीक है, आज संझा के जवन है, गरमा गरम पियाज के पकौड़ी हमरे सबका चाही। हाँ, हाँ, छेदी काका, अरे पियाज का ही बनाई दिया पकौड़ी, आलू के पकौड़ी बनाई दिया, केरुआ ऐसा ही था, केरुआ के पकौड़ी बनाई दिया। बस, चला आओ जल्दी से तोहरे सब नीचे, हम तो सबके ऊपर चढ़ के अपने चुलबुला बप्पा को उतार ले। हाँ, चला भाई, बेसुख, आइ जा। आवा हो दुलहिन, चढ़ा, चढ़ा, आवा। हाँ, रहि जा काका, संभारे रहा। अरे जल्दी कर रे चुलबुला भाई, जल्दी कर। रहि जा, चिंता ना करा चुलबुला बप्पा, आइ गएन, पहुँच गएन, पहुँच गएन। अब कहाँ बा तोहार गोड़ा? अरे मोटका, हमार पैजामा पकड़ के काहे खइंचत है रे? अरे नड़वा वड़वा खुल जाए तो बेइज्जती हो जाए रे, हमारी इज्जत पानी सब चली जाए। ए तोरी मेहरारू कैसी तैसी पैजामा छोड़ हमार। अरे चुप रहते, पैजामा तोहार का जानी कहाँ खींचत है। अरे खैर मनावा कि तोहार जान बची जाए, पैजामा पैजामी बाद में सोचा। अच्छा ठीक बा मोटकी, बचाओ रे बचाओ, कैसे कह के बचाओ। हाँ रहि जा। अच्छा मटके फट मटके तुला तुला। उन्हें हिला के 5 लाख के इनाम मिली जाए। अरे तोरी मेहरारू तैका मटकी के परी बा, हमें बचावे कहा थई तो। ए मटकिया फोड़ा, हम तोका बचा लिया, बका चिंता ना करा। ए, इतना देर से लटका है, अब कुछ फायदा तो ओकर निखरक चाही। आई जा मटका फोड़ा थई मटकिया। ए, हाँ, हाँ, फूट गया मटकी रे, फूट गया, चुलबुला भाई मटकिया, गिरी बा नीचे। हाँ, पकड़, पकड़, चुलबुला भाई, संभाल के। हाँ, हाँ, आवा, संभारे है। अरे, तोहरे कितना हम चार मनई के अपने हाथ में उठाए लिया। ए, अरे वाह मटकी, हाँ, तोर खवाई जाना वसूली भाई। हाँ, तो नेताजी मटकी तो फोड़ दिहन हम, अब लावा हमारी नाम दिया 5 लाख। हाँ, हाँ, नेता हो, जल्दी करा भैया, हमरे सबका हिस्सा उस्सा अबही लगावे में टाइम लागी। अरे रहि जा भैया, रहि जा, इनाम तो देबे करब। 5 लाख का इनाम के बात भई रही तो फोड़े हम मटकिया तो इनाम तो देबे करब तुहे। हाँ तो लावा जल्दी दिया, का मुहूर्त अगोरत है? आओ जल्दी, बनवारी पांड़े के पास इतना ज्यादा टाइम ना है ना फालतू के। हाँ, हाँ, रहि जा बनवारी, दिया थाई होई ना बाबा। ए पुताई बेटा, जा 5 लाख का इनाम लेके आओ तो बनवारी के दी। हाँ, हाँ, ठीक है, नेताजी लावत है, लावत है। लावा जल्दी लावा, एक फोटो खींच के एक आज न्यूज पेपर में छापवा, ताकि पूरे देश दुनिया में पता चले कि मटकी फोड़े के इनाम 5 लाख रुपया बनवारी पांड़े पाए हैं। बस टीवी वाले के बुला ले भैया सबका। हाँ, टीवी चले यही न्यूज आज। अरे छेदी काका, अपने सबका जाना जिंदगी सफल होई के। 5 लाख रुपया जाना, पाँच जने है, 1-1 लाख रुपया अपने सबका मिल जाए। अबे सुखा, अब तो जान ले 1 लाख में हमार तो बुढ़ौती सफल होई जाए। अरे कहाँ चला गा सार पुतैया, अबही तक ना आवा। 5 लाख रुपया लेके सार कहूँ फरार तो ना होइगा? ए नाही भैया, फरार नहीं हो जाए पुतैया, हमार खास मलैया कि ऐसे थोड़े धोखा दे दे। अच्छा, एक काम करा, तनी टाइट होई के सीना फुलाए खड़ा हुआ जा ना, तनी इनाम दी ताकि हम मनइन का लागे। देखा बनवारी पांड़े जीता है 5 लाख का इनाम। हाँ, ठीक है, हम तो सीना तान के खड़े हैं। अरे बनवारी पांड़े ना बा हमार, बनवारी पांड़े। हाँ, लिया हो नेताजी, लिया। हाँ, तो ई लिया हो बनवारी पांड़े, बधाई हो, अपन 5 लाख का इनाम लिया। बधाई हो बनवारी भैया, बधाई हो, हमारे तरफ से बहुत बहुत बधाई। हो तोरी बधाई कैसी तैसी। अरे नेता, तू बड़का चालाक बनता है। 5 लाख रुपए सारे इनाम के बात ही भरे, का सारे हमारे गटे में पटई लटकाए के कहा था सारे बधाई हो। कहा था सारे सीधे 5 लाख रुपया लाके दिया, हमरे हाथे में रखा। नहीं सारे जाने रहा फिर, हाँ। अरे पांड़े ना बा हमार बनवारी पांड़े। अरे एक एक पाई हम वसूल लियब। अरे जौन इनाम के बात भय रही उ दई तो दिहन, अब का और लेबा कटहर? कटहर ना सारे, अब तुमका बंडा खवाउब हम। ने तो का कह रहा, जे मटकी फोड़े ओका 5 लाख का इनाम मिले। हाँ तो ई बात तो हम कहे रहेन, हम मानत है, चार गाँव के मनई हैं, हम सबसे कहे रहेन, सबके सामने अलार्म बजवाए रहेन, अनाउंस करवाए रहेन, तो 5 लाख रुपया काहे ना दिया था? क्या था 5 लाख रुपया है? 5 लाख के बात भय रही, जे मटकी फोड़े ओका 5 लाख के इनाम हमरे तरफ से रहे। हाँ, तो 5 लाख के बात भय रही तो अब 1 रुपया तो ना देहा। अरे, 5 लाख के बात भय रही, 5 लाख दे दे है। अब ई का लिखा बा तोरे जो लटकाए है? ई 5 लाख। हाँ तो मिल गया ना तुम्हें 5 लाख के इनाम, अब और का लेबा? ए तोरी नेतवा कैसी के तैसी, सारे हमका चूतिया बनाए दिहिस तै रे।